तई दहिजार दिना रतिया बस सोते रहत है, कौनो काम तुहे नाई करे खाए, बस दिना रतिया सोइबे करबे दहिजार नहीं काए। कहाँ सोई थे, बस तनी भर अखिया मूने रहन। काम के न काज के, दुश्मन अनाज के, थरिया भर खाए लिए थे और दिन भर घूमत है। अरे नाही मम्मी, कमवो तो करी थे हम। हाँ भैया, वो दूसरे के, अपने घर के एको करत है? हाँ? अरे मम्मी, अब काम तो काम हुअत है, चाहे आपन करो चाहे दूसरे के। पढ़े तो तई एको दिन जाबे नहीं करते। जाई तो है मम्मी, हफ्ता में 3 दिन। हफ्ता में 7 दिन हुअत है, तो 3 दिन पढ़े जात है। अरे मम्मी, हफ्ता में एक दिन अतवार निकाल लियो, बचा 6 दिन। 3 दिन हम जाबे करी थे, 3 दिन ये हमारे नाई जातन, काहे कि मैडम मुर्गा बनावत हिन, आ हम हैं शुद्ध शाकाहारी। अब मैडम बताई दिया थिन, कल कल्लू मुर्गा बनाई, बस हम जाबे नाई करतन, काहे के जनता है हम वेजिटेरियन मनई हन। तू भैया, वहाँ 3 दिन जात है, तोहका कुछ नाई आवत, लागत है बस तू 3 दिन जात है, वो हाजिरी बनावे। अरे नहीं मम्मी, ऐस बात नहीं है, हम अपने क्लास के मॉनिटर होई। तब का, जेका पढ़े लिखे के नहीं आवत है, तेका अपन क्लास के मॉनिटर बनाई दिया था देख रेख खातिर। हाँ? मम्मी, तू विश्वास न मनबू, काल गुरुजी हमसे पूछिन, नाउन किसे कहते हैं? बस हम फट से जवाब दिहन, नाऊ के मेहरारू का नाउन कहते हैं। बस गुरुजी कहिन, बैठ जाओ, बैठ जाओ। जानियो, गुरुजी भी जानत है कि कल्लू का कुले आवत है। उ तो हमहू के पता है कि तुहे काउ केतना पता है। हम अब्बे पूछी थे, ना बताए पैबो तो यही तुहे घर्राए घर्राए मारब। ना बताए पाइब तब ना मरबू? हाँ, हाँ, जब ना बताए पैबो तब भई मारब। हाँ, तब पूछो। तनी भर हियाँ आओ। यह लियो आई हन। अच्छा तो बताओ, तू चौराहे से लौटा हुओ आ तुहर राही मा एक ठो 500 के नोट गिरी मिले आ एक ठो 1000 वाली, तो तू कवन नोट उठैबो? बस एतनी सी बात मम्मी, 1000 वाली। काहे मारू मम्मी? अरे दहिजरक पुतवा, 1000 वाली नोटिया बंद होई गए है, 1000 वाली उठाए के नोटिया तै का करबे? हमें लाग कि मम्मी ढेर का ले ली। हम कहे रहन नाय बताए पैबो तो लोटाई लोटाई मारब। ए मम्मी, दिमगवा विमगवा हिल गए जवन कंटाप मारियो है। अब की दूसरा सवाल ना बताए पैबो तो यहू से तेज मारब। अब की के जवाब बहुत दिमाग से दी है कल्लू, पूछ लियो तू मम्मी। हाँ तब ठीक है भैया, अगली दाई तो तू कुल किहो रहा मटिया मेट, अब की तू फिर चौराहा पे गयो है और लौटत के दाएं एक ठू 1000 के नोट परी है, एक ठू 100 के। अब बताओ तू कौन उठैबो? मम्मी, 100 के नोट उठाइब। अब की काहे मारी मम्मी? तहार त हम कनबच्चा लाल कइ दिया बप्पे। अरे मम्मी, काहे मारत हू? जब 1000 के नोट बंद है त 100 के नोट उठाइब ना। जो 1000 के नोट बंद है तो काहे मनई 1000 के नोट लेके घूमत है बताओ? चलत होई तबे तो लेके घूमत है। हाँ मम्मी, तू पढ़ी तो नाय हो लेकिन कढ़ी जरूर है हो। कभो कभो पढ़ा मनई कढ़ा के आगे चकमा खाए लिए थे, आज ये देख लियो। अगर जो तीसरा सवाल का जवाब ना दे पायो ना, तो यहीं से उठाए के तुम्हें भैंसी के नदवा में तहार मुँह डुबोए दियब। हाँ मम्मी, तू पूछो, अब की नौबतिये ना आवे दी है कल्लू। चलो ठीक है, फिर तू दूसरे दिन चौराहा पे गयो, चौराहा से लौटत हो तो एक ठू 500 का नोट परी है, एक ठू 100 का। अब बताओ तू कौन नोट उठैबो? चलत तो दुइनो नोटिया है, 500 का, 100 का दुइनो, न हो उठाई ली दुइनो। मम्मी, हम 500 के नोट उठाइब। अब मम्मी, तू फिर काहे मारियो? अरे बौरहू, तो 500 के नोटिया उठाए लेबो तो 100 रुपया केहू और खरीदी छोड़बो? दुइनो तो नोटिया चलत ही। शुक्र मनाओ तोहे भैंसी के नदवा नाय फेंकेन हम। हाँ मम्मी, हमरे दिमाग में आए रहा पर कहबे नाई किहन, अबहिन तक नींद मा रहन। अब तू फिर सवाल पूछो, अच्छा जवाब दियब हम। अब काहे मारू मम्मी? अब ये हमारे मारन कुछ देर पहले हम तुझसे कहन भैया सोवत है तो का कहो, बस ऐसे आँख मूने परा है ना। अरे ले मम्मी, तू अब सवाल पूछो, अब हम जान गए हमार जवाब कौनी मेर दिए क है। अरे हरामखोरवा, एक दिन केहू के रुपया गिर जाई, दुइ दिन गिर जाई, का रोज रोज केहू के रुपया गिरी? अरे मोरी मैया, अरे मोरी बपई। ई तो बड़की अम्मा का आवाज हुए। दादा, ये आज कौन कांड कर डारिन? अरे मोरी मैया, हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन। का बा बड़की अम्मा? अरे ना पूछो भैया। हे जीजी, पूछिए ना तो कैसे जान मिली? अरे के मरि गए झिनकू का अम्मा तोरे नइहरे? अरे भागत हो, तू तो सबका मरही का गोरत हो। अरे यस बात नाय है, ये हमेर रोवाई तो खाली मरही पर रोवाई जात, यही मारे हम कहन। अरे चोरी होइ गए झिनकू का बापा। भय दिन दहाड़े चोरी कहाँ हुई? कहाँ होई ना कहाँ छोटे जने, होई गए चोरी छोटे जने। अरे काव हेराई गए हो? हाल ना पूछो छोटे जने, काव हेराई गए ना पूछो छोटे जने। अरे भाई, जब केहू पूछबे ना करी काव हेराई गए, तो केहू जान कैसे पाई तहार काव हेराई गए है? अरे झिनकू के बाप, गैस सिलेंडरवा चोरी होइ गए। अरे मोरे बाप, कल्हियाँ लइके आए रहे न, 45 दिन तक सिलेंडर ना मिली। मोरे बाप, ई का होई गए? इतना बड़ा अनर्थ कैसे होई गए? अब का होई दादा? वही का, चलो लकड़ी तूर दीत है, बनाओ चूल्हा पर खाना। लकड़ी तूरे बाद में, चलो घरे देखो, कहूँ अपनो सिलेंडर न कौनो चोरी कइ लइ जाए। हाँ अम्मा, भगते चलो।